तू रहबू, मम्मी रही, पापा रही, माँ भैया रही, हम रहब, हमरे मम्मी के तू खाना पीने बनाइ के देबू। तो खाना पीने बनाइ के देही तो ओकर रखबा कहाँ? अरे रखब ना, जौन मकनवा है। मकनवा में रखबा? ओतन नान के मकान बा, ओमे रख लेबे? अरे कहबा दुई तल्ला और बढ़वाइ देब। तो दुई तल्ला बढ़वाइ देबा, ओमे दुई भाई है ना? हाँ। तो ऊ कहाँ रहे? हमार भैया रहे निचवा वाला में, छता के ऊपरा रहब। छता के ऊपरा रहबा? और का? तो ओकर लड़की खिया पिया लेबा, का करत है? का करत है? नाचत है। नाचत है? हाँ। तो नाच के कितना पैसा जुटाइ लेत होबा? कम से कम मजे के पैसे जुटाइ लेत है। मजे के पैसे जुटाइ लेत है? 5-8 हजार। तो ओकर ख्याल रख लेबे? हाँ। कौनो कमी न होए देबे? नहीं। जैसे ओकरे पास लिपस्टिक, सेनु, हेनवा तेनवा ना रहे, तो कहाँ से लइबो ओकर? ओकर पैसा दे ब्यूटी पार्लर में। ब्यूटी पार्लर जाबो तो वहाँ पैसा तो लागे। लागे, भल भनीस लागे, लेकिन बेसाऊ खाइए ना, बेसाऊ तुम्हार जान हमें तलाक दे के भाग जाई। तो ई बतावा, महीनवा के कितना कमाई लेत होबा? 5000। 5000? हाँ। तो 5000 में तू कुल कई देबे? खाबा कहाँ से, ओका कहाँ से खियउबे? अरे, बैंड पार्टी में नौटंकी में कमात है 5000 में। लिपस्टिक उपिस्टिक जहाँ ज्यादा महंगा है, 10-20 रुपये का आवत था। अरे, उ अगर 100 वाला, 150 वाला ले, तो ओका कहाँ से पूरा करबा, ई बताओ। 500 रुपया दे, 500 रुपया पूरा सामान ले ले। हाँ। हाँ। तो सुहाग वहाग रात कहाँ मनउबे ई सब? सुहाग रात? हाँ। फाइव स्टार होटल में। तो वहाँ पैसा कितना लागे? वहाँ पैसा बहुत लागे। और का? तो कैसे करबे? पैसा कहाँ से आए? पैसा लागे त हम चला जाब मामा खिए। मामा खिए का करे जाबा? अरे मामा खिए मनाई लेब ने।